बहिनी तोरे घरे गए रहे ही। ए, तोरे घरे गए रहे ही। केथा बिना? गेहूं बनवे बिना। अरे का पड़ा है जौन गेहूं बनवे बिना गए रहो? हमरे देवरवा के बियाह पड़ा है, तोका पता नहीं न का? हर साल तोरे देवरवा के बियाह है पड़त है, केतना देवर हैं तोरे? हाँ, केतना देवर हैं का भैया, जौन अटे का तीन चार ठी यहाँ और केतना है? का जानी हर साल एक देवर के बियाह परा था तोरे, और जौन अटे गेहूं चावल एतना बनवाइ लेत हू, जेतना हम करात खेतिया सब बनवाइ लेत हू, के जा तोरे हियाँ बनवाए? और आराम से जौन देवरान जेठान बैठ के खात होबू मजे में, कि हम सब भैया न जा तोरे। अब की सोचत ही हो? हाँ। एक एक कुंटल दूनो जनी दइ देतू, त बनवाइ लेइत करेरे जौन अटे देवरनिया आवत बने के देख न होत है। बड़ी होशियार ये है। देख लिया, कितनी चालाक ही है ना। पता लागे इनका एक एक कुंटल दइ दिया और साँड़ सब चर जाए। और मिलबो ना करे। हम सब उपवासे करिए तो मजे से आपे खाबे करिए। नाही बहिनी मोरी, अबहीं ये मांगे आए हैं, दऊ देबू, बिहान बूढ़ा मलकिन होइ जइहें तो। अरे दइ देतू, बूढ़ा कैसे, बूढ़ा निपुरी है कि मलकिनिन रही है सब दिन? अरे का जानी निपुरा है कि ना निपुरा है भैया, उनका के देखे है? भगवान के बहिन थोड़ी ना बहुत देखे आ, कब अब निपुर जइहें। हम तो कहे हमरे पारा बा, दइ दे बनवा लेई। नाही जब बहिनी। तोहरे परे तुहू लाई लिहियो। नाही, और एतना तोहरे खुदे भवा मान का गल्ला, और बनवाउतू नाही। आपस बनवाउबे करब, कोटुओ को बनवाउब, जौन कोटुआ में पाइत उहो बनवाउब। मुला तबो सोचत ही और बनवाइ लेई, कुछ दिन चलाई। कोटवा वाला खियबू, उठा, जौन मनई आई है उनका? अरे मनई के ना खियाउब रे, अपने बरे बने धइ लेबे बनवाइ के। अरे वही बनवाइ देबू। बनवाइ देबे नहीं, ओमे नाव ना लिखा है, सब धोवाइ दे, सब नीक होइ जे, हम ओतना खवउबे ना करी जेतना तू सोचत बाटू। तू जानती है बहिनी, ये बनवाइ लेथी ढेर के, काहे बरे का अपनो बने पउती नाहीं, और बनवाइ लेइहें सबको बोलाइ के, और फिर आराम से सालों भर बैठ के मजा मार के खइहें। खाली गोहूँ चाउर बनवावे के रहत तबे देखात ही, और खाए बिना पता ही नहीं लागत। हाँ, अरे 1 किलो रिफाइंड में पूरा होइ गया इनके बियाह है। हाँ, तब पहुँची यहीं, चला हो गोहूँ बनवाइ दे, खाए बिना हेराइन नहीं है। हाँ। आ, तो चली आवे के रही, नेउतवा केथा बरे देहे रही, तो तोका समीक हम जौन अटे पीछे पीछे घूमी नेउता देहे के बाद। खाली चौरे बनवावे के नेउता देत हू, खाए बिना तो कभो नहीं दिहू। नेउतवा करबे ना करी, जब करी तो जौन अटे गेहुआ चौरवा ना चुक जाए। तो काहे बरे गेहुआ चौरवा कर, बनवे बरे नेउतवा का करत हू, हेरत हू पड़ोसी? अरे तनी मनी लागत है तो। तनी मनी लागत है, बीसन कुंटल बनवावत हू, और आराम से जौन देवरान जेठान बैठ के मस्कत हू, ऐसे पिछली बरिया करे रहू हो। हाँ, करे रहे पिछली बरिया, हाँ, हमहू जानत ही, ई बात ना है। मुला जौन अटे जब लागत कुछ रसनवा, तोका लागत है कि लगबे नाहीं करत। आए, जब 10 दिन पहिले से आई जात ही, इही बिना हम सबको रोकत रही, जी ना में जी आवे, मुला ऐसे ले चार चार लड़के, चार चार लड़के ऐसे लाइन लगाए रहत ही, उनका सब बरे बनवावे के परे। आज केतना लड़किया तोहरे नात बात पिफराद होइ गया है कि सब लेहे लड़किया पहुँचा रहत ही, और मनई देखाते नहीं एक्को दुआरे, उहे गेहूँ चाउर बनत है, तो जनात है कि हाँ, फलानी के घरे बियाह परा है, हफ्ता भी उहे गेहूँ चाउर बनवबू, तब पता लागत है। अब ओकरी बाद कुछ नहीं पता लागत, बियाह बा, गवन बा, कबक्की, पक्की, कुछ नहीं पता लागत। इतना देवर पैदा कइले हैं। हाँ। हे देखा, हम नहीं पैदा के, हमरे बूढ़ा पैदा के, हम का कहत बाटी? गेहूँ चाउर बनवावे तुहिन कहत हूँ, तो के का कहे जाए बूढ़ा का? गोहुआ चौरा बहुत बनवा देत गया, चाँव चाँव करत गया सब जनी, कहत एक आध कुंटल हो दइ दे बनवाइ लेई, रोज रोज मनई ना मिलते बनवावे वाले। नाही, पिछले सीजन में पाथर परा रहन, हमरे त ना आए है भैया, वो उनके देखा होए तो उनसे लइ ले। नाही बहिनी, हमहू न देबे जो ना, इनके खुदे हम बताओ तो एक बीसन कुंटल गेहूं है, बनवौती नाही, खियौती नाही, खियइहे ना कुछु, बनवा के उहे धइ लेती बस, आराम से बैठ के खाए। हम तो कहते हैं कि एतना की बनवाइ ले ना कि जब तक जियो तब तक खाओ। जब मरू तब यो ना चुके। हाँ, तो देतू नहीं, देत बनवाइ ले। हम तो लखत ही क्यों, दइ देत बनवाइ ले। तो लइ ले, का कहत ही? लइ ले, उ जौना माय को निकल जा, जौना गौना में। और तनिक सबेरे से आऊ गेहुआ बनावे। अब तू बहिनी केकरे के हम सुबेरे से पहुँच जात हूँ। तू तो खुदे जान ले कि बन के धाय उठत है, कबो तो पहुँचत हूँ, कबो जौना रहबे ना करत बनवे तो पहुँचत हूँ, कब्बो टाइम पे ना पहुँची है, आज बनवे बरे पहुँची हुआ। हे देखा तोहरी खान भाई ऊ ना है, जानती है कि ना कितना गोरू छेड़ी हमरे जीव के बहुत जीव है। तो अपने बनवावे के होत है तो तू मालिक होइ जात हो, अब तो केहू कहीं जाए के होत है तो तोहार भतार मालिक होइ जात है। हाँ, सही कहत गया, मालिक तो होइ जात है, का करी हम? ये तरह ना चलत, जौन टाइम मालकिन बनत गया, फिर दूसरे बरे तुहिन बना, अपने घरहू बरे बना, तब तो नीक लागत है। इनके तो काम है जना, हमरे सबे कौनो कामे नहीं है, हम सब फालतू रही थी। हाँ, आपे काम तो गिना दी कि हमका ई काम से फुर्सत ना, तो वो काम से ना फुर्सत, ई बरे ना आ पाई, तकेल ही, दुकेल ही, गिना दी। और का केउ घरे काम ना रहत है, सबके घरे गोरू काम। बछरू गदेला है। आय तोहार सजनी जंगरवा न जर जाए, रख के कह देबू त बतावत कि हाँ कहानी ढेर के। तो तोहार जर जात है? हमार तो जरिन जात है, तब तो जर गए ही देखत नहीं का तो का। हमार भैया कलाई पिरात है, हम बनाई न पाउब, नहीं तो चली, नहीं तो वो जइहैं। बहुत नौटंकी बाज मेहरारू है तू। नौटंकी बाज नहीं, पिरात है तो कहत ही। चला ठीक है, जब हमरो परे तो हमरो, तोहरे परे तो हमरो पिराए अबकी। देखू। हाँ, जा। चला जात है। जब टाइम लागे तब है, लेकिन अब एका न कह पाउब कि हम सुबेरे से आई, जब काहे बरे हमरो घरे बहुत काम रहा। आज टाइम नाने बैठ के पिचाल करती बाटू, हमरे काम करे बरे कहती है टाइम ही नहीं है। अरे बहिनी, पिचाल ना करत ही, अब अबे बैठा 2 मिनट ना बा, अब तू पहुँचू, अब तुरंते सोचत या हमरे खिया चलें, और तू ये तरह केउ कहे जातू ना है, और जाबो करबू तो एक सूप लइ लेबू, पूरा गेहूं चावल बन जाए, तोहार चुकबे ना। आज जौन सह रहे उहे तो करबे का, उखड़ परबे का, बतावत हम सब इतना नेपे नेपे ना करी। अच्छा। जितना तू दिन भर में बनबू, उतना हम सब आधे घंटा में बने के धई दी। ए बरे भैया, हम इतना सुबेरे ना आए पाउब, जा। अच्छा, जिनी आऊ, हम जात ही आऊ, चाहे जिनी आऊ, खाऊ बरे नहीं आऊ फिर। कबो कबो जानती है बहिनी, खियाइन ना आया, हाँ, खाइन के ताला दे। औती ना, ये बिना बताए हमार हाथ पिराता, हमार हाथ कुछ नहीं पिराता। भले बताए दे बहिनी मोरी, चल कहीं हम का करब जो ना।